अरे भैया, छोड़ दे, छोड़ दे, छोड़ दे, छोड़ दे, अब ना। और? हाँ? अब ना मार, अब ना मार, अब ना मार। अरे, बक बक जिन करा साहेब, इनका तू हमरे अंडर में करा। बड़े साहेब हमहिन से मरवावत हैं। कस हो? हाँ बाबू। खाया? हाँ बाबू, खाना का बा, रोटी बन गई कि ना अबे? हाँ, रोटी बना लिया है और तू जाए खाए लिया। अरे हम कहे तू खाए निकरा, माई अबे मान ले रोटी बने के निकरती यहाँ, तो तनी देर आराम कर लिया, तो ओकर बाद फिर खाबे। आज माई का बने है जानते हैं? हाँ। हथपइया रोटी पोए हैं और वह बाटी चोखा बने है, चोखा, चोखा। आलू और बैगन के। अरे नहीं भले आज तो लपेट दे जौन अटे। हाँ, ठीक है। और जाते हम खेते। और जाई धनवा वनवा देख ली ना, देखा था अपने देख लिया यार, एक ठे रोग कतो लागत रहन। वह गछवा वाला रोगवा लग गा है ना। हाँ, हाँ। तो कल ये दवाई आज हम डलवाई गए हैं और ओकर जाती आज देखे का स्थिति है। जा देख ले, जा देख ले, देखा हाँ, पानी बरसे जाते हैं। उहे ना, ना। चलो भैया, खाई ले, रोटी वोटी बनाई दे। बन गई माई? हाँ, हाँ, बन गया। चला खा ली, हमका जाए के है कतो। चला खा ले तो जा। चला, अब। अम्मा, ए अम्मा। का बा? देख के सब बुलावत है। का बा? कहाँ गए संजय? का जाने कहाँ गए, घूमत रहत हैं दिन भी। ओमे धान में ना गए, देखत रोग लागत है। वो खाद वो छीट दे, तो जाने फुर्सत पाई के, ना तू गए, ना वो गए। आए हम देखत तो वहाँ चलावत ही गड़वारा से। भका मोजे ने करे है। सर्वर डाउन है, कंप्यूटर संप्यूटर सब खराब है। रोज रोज दौड़ के जात। का जानी कहाँ गए, हमसे बता के ना गए, नहीं निखरे नहीं। तो गए घूमत, घूमते रहत सारा दिन। जीव भी आ गया है हमारा। एक काम जिन करे का। फोन लगाई तो वहीं बता। फोन जिन लगावा, फोन घरे थक गवा। आ चला दुखा, आवत घामे से। चला। गा होए, जहाँ गा होए, बहुत घूमत है वो। धनवा तो एकदम ठीक है, रोग या लाग है बीचे खाड़े। लग गा है रोग में। का बा? रुक। का बा? का बा? वो दिन कहीं काहे मार रहा है? हैं? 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 मार दा? मार, अरे, मार दा? मार दा? हैं? हैं? अरे रामो! अरे रामो! अरे! हैं? हैं? मार दा? हैं? हैं? मार दा? मार दा? हैं? मार दा? हैं? मार दा? हैं? अकेल पाए है ना? वो दिन मारे रहा, का मारे रहा, हैं? का मारे रहा? हैं? मार बे। का मारे रहा? मार बे। हैं? तो का हम लखत रहे ना? का लखत रहे? वही दिन से ना? का लखत रहे? अरे! मार बे। छोड़ दे भैया, छोड़ दे। हाँ? नहीं, नहीं, ना मारब, ना मारब। मार बे। ना मारब। मार बे। अरे राम। बहुत गुंडई दिखावत है ना, ना? अरे। हाँ? अरे भैया, छोड़ दे, छोड़ दे, छोड़ दे, छोड़ दे, अपना। और? हाँ? छोड़ दे, कहत ही ना, हाथ जोड़त ही अब तोरे, या गोड़े गिरत ही भैया। वो दिन अकेल पाए रहे ना, सड़क मारे है ना। अब ना मार, अब ना मार, अब ना मार। अरे राम। हाँ? और? हाँ? अब ना मार, निकल जल्दी, निकल। ना मारो, ना मारो। अरे नहीं, अकेल पाए रहा। वो दिन हमका बहुत मारे रहे ना, आज तोका मूलधन वापस करे ही। हाँ? अरे राम, अरे। Oh no! लखत है सारा। भाग। अरे राम रे। माई। हाँ? जात ही फिर हम गड़वारा। हाँ। हाँ, जाई लौटा आई। जा फिर, जल्दी आया। जाई देख ली, दवाइया लेत आई जौन। हाँ, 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 जा दवाइया लेत आ। कहाँ रे, कहाँ से आवत हा? का भर? आज हिसाब बराबर कर दे बाबू। केस हिसाब? मार के आवत ही। के का? एक संजय का। बार बार रोका गवा कि तब संजय का। मारपीट कर। जौन होई के तौन होई के। का अब हिसाब जाए के बराबर भा। अरे। दुई दावे मारे रहन, दुई बार हम मारे। फिर चला अब आफत लिया बिना मतलब का। कुछ ना होए, एक काम करा। का करे बंद करता है रे? चुप रहा बस। फिर झंझट कई के आए। अरे हम का बताई, हम कतो जात रहे हैं, लेकिन एका हम का कही। बउआल के हैं। बिना मतलब मतलब कई बउआल करता है। अब देख ले। जब रोके रहे का, तो कि अब जिन झगड़ा झंझट के है बिना मतलब का। मतलब मानन तो नहीं। अरे हम का बताई। अरे राम हो। अरे सब मार दिस डंडवा से साथिया। Oh no! अरे राम हो, निकुल गया है। हाँ? अरे राम हो, अरे राम हो, मार दी सार गोड़वा में। घर का बताऊ, अब बैठा है सार। ए भैया, ए, ए। का बा? अरे। कहो, तोहार कुछ अतो पता रहा था, कहाँ गायब हा तबहीं में? वही गणपतिया में जौन पूजवा होत रहन, वही लौटा रहे। तो लौटा रहे का भा? वो मनोज हमका गिरा के मारे ने। Oh no! या देखा था कपड़ा उपड़ा सब फाड़ डहन या। तो हाँ, वैसे सहुरवे बा, एक काम घरे न। अम्मा हो, हे अम्मा, या लतियावा गा हा। का भाई? उन्हें मनोज मारे ने। भाई यहाँ खा घरे। का करे तू जा, जा हम कहबे हम गणपति से लौटे रहे, उनसे हम बोलते ना रहे। हाँ? तो देखा था कपड़ा आई। अरे मनोज इतना बढ़ गया है अब। ये गठिये मार दे हैं ज्यादा। चला बताई था, आज का दिन, का दिन जाए। सही ना हो। चला। जा, हम ना जाबे। आवा, कैसे ना चलते? चला। चलो बताई, आज इनके ज्यादा बौराई गया, हम इनके बड़वा बाना, इनका हम नासा ही कइ देब एकदम से, इनके खूंटा। ये तो जा लाए है ये यहाँ। आवत बताई, इनके दुई, मैंने एक आध जीव ले चलब ना लौट के। ये बहुत मारे वाला वहाँ है ना। बेटो, हमरे हालत यही खराब करे। कहाँ गए? कहाँ गए तोरे पूत? अरे अब पहले हम जौन पूछे, बेटा, बेटवा हमरे ही कपड़ा या मारे ना गोड़ हाथ टूट गया। बोलावा उनको ना, तो तोरन दे दू चार डंडे के बता। शांति रहा, पहले ज्यादा अकड़ा जिन। अकड़न में बैठ के खट है। बहुत चली यहाँ तू आइ के। हाँ, बहुत बेटवा ज्यादा बढ़ के बा। अरे नतीबा को दिन लाग रहा, लंगड़ात रहत ना देखू। नहीं, तब तो खुशी रही। बोलाऊ ना तू अपने नाती के। का तो पहले ओका सूझ के रहा। पहले के तो बर्बाद हो गया, देखत क्या है? बाटेन। कहाँ? बोला ना। ओका ना है ना। बोलावा उनका, आवा। हाँ, तनिक फायदा ना रहे हो। बोलावा जहाँ बाटे ओका। आज खला या ये डंडो ले रहे हैं। हाँ, तो होई गे, जब जौन झगड़ा होई के रही, होई गे, खत्म कर। जा। कुछ ना, पहले इनको बोलावा। मारा उनका। एक आध जुम्मे तक जा भी अपना। ए, ए, ए। निकल, निकल, जल्दी निकल। चला। अब फालतू बात मत कर तू। बराबर होई गया, चला। बहुत हुआ आया। इनका बाहरे निकारा। ये सब ना निकारा। ताऊ कैसे निकारा? हाँ, बस। बगल में भी बताई तू। हट जा, बस। इतनी हिम्मत मत, बाहर निकारा। चला हम। हाथ जिन लगाए, समझ गया नहीं? ले होता हूँ तो का दोपहर दी था। निकाल ले बाहर। शांति रहा, पहले कहा था ही, बिना हम कहा था, काहे से डरिया रहे छी, खड़ा है, तो मैं काहे बंद करे? कौन चला हटा तू? खोलत बताई। मतलब तू सबे का करबा, घर लाइक मार दिया? मारे भाई के। मारे, मारे यहाँ तो खोला नहीं बहन का चैनल बंद करे यहाँ ताला। खोला बात नहीं। जना मारे तलवा उलवा वहीं सब तोड़ा जाए। बाहर निकल के बात कर। निकल, हट जा, तू हट जा। हट जा, कहा तो है। तू हट जा, हम कहते तो का ना। बाहर हट जा। देखा था इनका। निकल, तै निकल जी, हम रुक जा। पैसा ना निकल। बुलावा प्रधान का, बहुत प्रधान का, आवा नहु देख लेंगे ना का आवा। ताला खोल, ताला खोल, कर निकल। ताला ना खोले। चला। चला जाए ना। बूढ़ा ज्यादा बोलू जिन, ठीक है ना? अरे। बोली। बिना बात ले जान तो नाती का। चल, तैं बैठा। अरे, रे, तो नहीं। देखा, अब देखाई मजा। आवा देखी प्रधान आवे, बैठी भैया, आओ। जा, हथौड़ी ले आओ घरे, ताला ताला तोड़ी। तो ज्यादा बढ़ गया है अब। फंसाए दे। मार के इन्हें लुकाई है। ताला तोड़ के फंसाए दे। चाबी दे, कहाँ धरे? आजा, चाबी दे। फंसा देबू, एक फंसावे जानती है, मारत की बहुत नीक लाग, हमार की आदा घसोर के अंदर करे है उनका। तोहरे नतिया बहुत है नतिया। का नतिया से हइये बा मार खाए लाए। तो तोहरा में का ना वैसे बा? निकल आवा, कहा तही अबे समय है। तोरो सेवा जरूर कर देवे का, मान के चले आ। तू काहे अंदरवा बैठा है कोठरिया में? राज देखी का घंटा ना निकलते, नहीं जल्दी बैठे। बैठा। आज इनका बिना मारे हम जाब ना, इहो बता दे। हाँ, मारे यहाँ लगा, अब मार चुका। का घेरे, हटा, हमका तोड़े दे ताला सा। हट जा आगे। कहा कहीं हम हटब ना। ताला तोड़ा। हम गोहार लगा दे, चला। गोहार लगा का करबू? और ये गौना वाला फिर गौना वाले कुछ ना कर सकते। तोड़बू? बगल में बताई दो। आ भैया, बैठ। तोड़ा बे ना, हुक तोड़ा, निकल रे। सुन पहले। आ बैठ, बैठ। चल भाई, यहीं बैठे, कतो जाब ना। हाँ। आवा तू, तोके बताई सब। तोड़ के जात तब है तोका अब हम। हाँ। देखी तू कई घंटा रखावा तू बूढ़ा बैठ के। रखाऊ, तोका हम रखवाऊ अब। बिने मारे जाब ना। वो कहत है। मार ले तब है जाब। देखाऊ, यहीं वहीं बताऊ कैसन मारी थे। हेलो। हेलो, प्रधान जी। हाँ, हाँ भैया। अरे, हम भैया राम बोलते हैं। हमरे घरा, हमरे लड़कवा घेरे यहाँ मारे बरे भैया। के हो? ये प्रताप दुई भाई यहाँ, उनका महतारी यहाँ बीच में झगड़ा भय रही, मारपीट भय रही। प्रधान आ रहेन हमरे घरे, एकदम हमरे बेटवा के मारे रहेन सबे तीनों जने। ओकरे बाद जौन अटे का करवइया है, ये दुई ठे इनके बेटवा है, उनका जनता यहाँ आदत उनके पहले से आए। अरे, उन्हें बड़ा बेकार है। हाँ, तो प्रधान तू आ जा हमरे दुआरे, भैया। बगलिए यही अधारे खिया ही, अधारे खिया। अधारे खिया, हाँ? हाँ, हाँ, या छोड़ो यार। उनके काम छोड़ दे भैया, पहले तू हमरे खिया आवा ना, यही बवाल करिहे ये सबे, हम घेरे यहाँ बैठा, हाँ, ले ले लाठी। अरे, आवत है, आवत है, रुक जा। रामफल के दुल्हनी बाटी, उनका लड़किया ना, हाँ। आइए, आइए। हाँ, जल्दी आओ, जल्दी आओ भैया। देखिए, भाग गए डर के मारे। चल फिर खोलाओ। अब तोरा ताला खुदे डर के मारा भाग गए। मनो ताला खोल दे, कहा तई। अरे, कहता नहीं, उनके कहा ताला खोल दे। अब बुलाए है प्रधान का। का करने प्रधान? प्रधान आइए, ओकरे बाद ताला खुले, हम बता देते हैं। अरे, उनको बाहर निकाला। ताला खोली, मार डाव एक बारे नाती। मार डाव, वही करब। नहीं, दूसरे के मार डाव चले। बोला जिन। का भा, का भा? प्रधान जी, अब ई बतावा, या देख ले, सबे लाठी डंडा ले ले आए, हाँ, हमरे बेटुआ के मारे बरे, उ शटर बंद कई के अंदर बा। पहले देखा। प्रधान देखा, मारे के बाद एक प्रधान, प्रधान पहले हमरो सुन ले, हमरे बेटुआ के हालत गई, देखत हा गोड़ और तोड़ दे, हाँ, कपड़ा देख ले, या लाल भवा पूरे पीठ। ई सब का हुआ? बात ऐसे वो का अंदर करे आपन लड़का ये। राम राम, हम बताओ, इनका अंदर निकलवावा। बोलो, उनका बाहर निकलवाओ प्रधान। हम घर है दवाई क्या? हाँ। ये हमका एक पहले बाहरे निकल के बोला। बाहरे से बात करा, अंदर के नहीं। शांत रहो। इनका सब लाठी डंडा पहले तू रुक जा, पहले इनका सब लाठी डंडा ले, तब बाहर आए। हम बाहरे ना हो बाबू। अरे रख दे दे, नहीं, छोड़ा, छोड़ा, छोड़ा। हम बाहरे ना हो। गाँव देश में तुझे यार इतना हुड़दंग मचाए रहा था। अरे प्रधान, ये अपने कब्जे में ना कर पावत हन कि एक ही बा बाड़े। तोहार दू ठी बा कब्जा में बा, पूछत हई। हमार सही बा। घरे आज मारे रहन हमरे बेटवा को, खो आओ बाहरे। पूरा गाँव जानत है के बदमाश है। दुइनो जने के बदमाशी हम प्रधान मुँह देखी जिन बतला, आए हाथ में घुरवावा। हम मुँह देखी ना बतला। फिर रोज ले खोए दे। बाबू ना, प्रधान। मतलब ये बोला ले, हाँ, तनिके तरफ बोलबे। नाही, तू बोलाए हो तो तबे उहे बोली जौन सच्चाई है। तरफदारी वाली बात ना ने, तोहा, तोहा। हम आप एमा का सच्चाई करे जौन बताओ, ता दोनों जने एमा सच्चाई ना दिखाता है। जेकरे ज्यादा लाग, मार खा ली तब ठीक जेकरे ज्यादा लागा वो सामने में दिखाता है। एक दिन देख लिया। दोनों को तो मारे रहत गया दोनों जने। गलतियाँ का करे हैं ओका ना। उहे कहा तही। उहे कहा तही। गाँव देश में इतना अत्याचार ना कीन जाए। नाम तोहरे साथे टहल लेन तो बहुत होइ गयन मुटुन के बेटवा। ना है हमरे साथे भैया, क्यों नहीं टहल? कुछ ना, प्रधान है, जा एक तरफा जिन बोला, दोनों तरफ के न्याय करा आया हटाओ। वोटो ना दे। का बेटा, बताओ तू। हाँ। तू आओ, पहले इनका बाहर निकलवावा। बाबू, प्रधान। खोल के निकलवावा इनका। अब जान लिया, अब तोरे हाथे में सब कुछ है, हम बताओ तई। निकल ले पहले। ए, फालतू में कायदे से बोले, इहो बता देत है, प्रधान बा तुम, प्रधान के। बोलो, बोलो। आज हम जान ले, अगर हमरे अंदर के शैतान जाग गा, तो जान ले, हाँ, अनर्थ हो जाए। निकलवावा प्रधान। कौन शैतान तोहरे बा, कहाँ शैतान जाग जाए? अबहीं हम अगर अपने आप पा गए ना, तो हम तीनों जने के मार देबे। हाँ, मार तू ही लगाई जाबे, काहे ना? हम अपने आप पा गए, तो तीनों जने खा ले। निकल पहले, खोल चाबी, देखी तो ये हाथ लगावे आज। प्रधान उ करी है ना, निपटारा करी। अरे कर तू ना बहरवा काहे? हाँ, निकल, निकल बाहर। निकला कहाँ है? हाँ। बड़ा शैतान सब आवे वाला बा। बताओ प्रधान का। प्रधान। का भा बताओ। बात ये है। पूरी बात बोलू बताओ, करो, बताओ, एमू। हाँ, बस करा, बोलू। हाँ, ना, ना, बस। हमका जब मारे रहे पहले ना, हाँ। तो प्रधान हम जात रहे दवाई ले, बाबू नहीं, शुरू से बताओ तो बगिया में हम बतावत ही। शुरू से बतावत ही बाबू, रुका रहा। हाँ। प्रधान हम जात रहे जौना खेते, ए हमका रे रे कह के बोलायन है, और ए हाथापाई जबरदस्ती करल है, इनके जे फाट के है, जे बकेल फाट रही बस इनके। ठेले पहले वाली आदत तो है बा। पहले ठेले ना हमका। और ओकरे बाद जब चला जाता तो का ठेल दे। अरे करिहे ना बाबू साहब इनका कह के बोलाई है। क्या थी? गाँव में क्यों भी चलत रहे तो रुक जा। मार के बोलो। फाइनल बात। निकलता, निकलता, प्रधान लड़के मारत रहे, दिन ना लड़के हमरे। पहली बार जब मारे ने तो आए बाबू तुरंते बताए हैं और आन लग गए, लेकिन तूने ना क्यों। ओकरे बाद दूसरी बार जब जात रहे दवाई लावे, एनहू एनहू वही पक्की सड़क, ऊ मार मारे रहे, ऊ मार मारे रहे, हाड़ और ओकरे पहले तू भुला गया, तू ही मार खाया। जब हुआं से बगिया से मारपीट दोनों के आए, दोनों जने घर पे मिल के आए ना, तो हमरे ही भुला के मारे रहे मुंह पर। प्रधान जोन न बना, इनसे पूछ ले, ये ज्यादा जोन बोला थे। मारे, रुक जा। आनो पड़ोसी वाले बताओ। वो कहते हैं। हम कहत ही, तो एक दाय ये मारे रहेन, ते सबे दुई दाय मारेन। उहे आ एक दाय और मार देन। बराबर है ये बात, दुई दाय ये मारेन, दुई दाय मारेन, अब बराबर। बस बराबर होए ना, अब गिरे लहास, तो बता दी बहुत। ओ अब्बा उतारू हो गया तो बध दे। कुछ न कह पाओगे, मुंह बा बस। नहीं, वही उतारू है प्रधान, तोरे सामने कहा अपन गर्मी ना अपने अंदर रखे रहे, ठीक है? बंद में तो रह जाता है। पुलिस के बुला लिया तू। लफड़ा हो गया। ऐसे जौने हाँ, बुला ले, मारे, हाँ, बाबा। सारा रउआ वहीं ठंडा हो जाए इनके। लगाओ पुलिस के तू फोन। हमार नाम लिखे नहीं। यहाँ देख ले। तो हाँ, प्रधानी फिर वोट ले आया, फिर दो वोट। प्रधानी में बहुत वोट ले आएंगे। अब हम पुलिस बुलाओ, कुछ नहीं। 112 लगाओ, बताइए, लगाओ तो। ये प्रधान हम फैसला ना कर पावत है, एक तरफा बोलत है। तू कहिए बहुत ज्यादा अल्लाह करा। लगाई। ले लगाओ। लगाई ना, दिक्कत हुई है सब। सुन ला। बहुत सबसे हाल में विनाश काले विपरीत बुद्धि। प्रधान जी हमार सुना, यही सबके जाना था अच्छी अच्छी तरह से, रात बिरात हम ही रहे हैं, छोटकाऊ रहे हैं तब हम। हाँ, बाबू, वह बुलाई के एक बात बढ़िया है। किसी फोन आ रहा है यार, रुको, रुको, रुकना पड़ेगा। हेलो। ए ना हो गर्ज रहा है, जब देखा तब गाड़ी दे देगा, तेल भाई भराई कर ले, कहाँ है? हेलो। साहेब नमस्कार। नमस्कार। साहेब, या प्रधान जी बाटेन हमरे ग्राम सभा के चौबेपुर का, या बाटेन इनसे आप बात कर ले, एहू बुलाए यही, ये सबे मारे घेरे यहाँ, हमरे बेटवा घर घेर ले, हमार घर घेरे यहाँ, हमरे बेटवा मारे बरे साहेब, जल्दी आवा, लाठी डंडा ले ले यहाँ, ये सबे साहेब मार देंगे। यही बगलिए का है, गौना का है। रोज इनका ज्यादा हो गया। प्रताप नाम है, संजय उनका माई। हाँ। अच्छा, हम तुरंत आ रहे हैं, तुरंत। जल्दी आओ साहेब, सबे घर घेरे हैं, प्रधान के बुलाए तबो ना मानत हैं। क्या नाम बताया भैया राम? अच्छा, नहीं, नहीं, ठीक, ठीक, हम, नहीं, नहीं, तुरंत आ रहे हैं, मारपीट मत करिए, हम तुरंत आ रहे हैं, तुरंत। प्रधान एक तरफा बोलता है, हम ठीक। मानी। बस, बस, लाइए, लाइए, हाँ, लाइए। नहीं, तोहरे कहतीस बोली, इनके सब कत्ल कराए दी, तब खुश रहा। यार, चौबेपुर कहाँ है? कौन है चौकीदार वहाँ का? वो अपना रामलाल है। रामलाल, उसका नंबर यार सेव तो किए थे हम। रामलाल। हाँ, हाँ, बस, बस। हाँ, हाँ, हाँ। मारपीट हो रही है वहाँ, बहुत भयंकर बता रहा है। हेलो चौकीदार। हाँ, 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 नमस्ते, नमस्ते। कहाँ हो? अच्छा, ये चौबेपुर वहाँ से कितना दूर है? तुरंत पहुँचो। चौबेपुर में कोई भैया राम है, उनके यहाँ कोई मारपीट कर रहा है बहुत भयंकर। तो तुरंत पहुँचो, हम लोग भी आ रहे हैं, ठीक है? अच्छा, बगल में ही हो, ठीक है, ठीक, ठीक, पहुँचो, तुरंत पहुँचो। चलो, बैठो, बैठो। वो हल्का ना उसी के अंदर में। नहीं, बता रहा है कोई चोरी वगैरह हुई थी, उसी में गया है। बैठो, बैठो, चले भाई। गाड़ी। उनका सबका मार डावा, ये सब बहुत बड़ा ऊ होई। प्रधान। अरे, अरे, गाँव में प्रधान है तो हमरे घरे ना से तो ना मार दूंगी, लड़का है तो मारी है। बहुत तोड़ ताड़ डाए होते। हाँ, तोड़ दो। कहाँ है घर उसका? इधर? चलो, चलो। अरे, थोड़ी दूर। चलो, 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 चलो। आगे चलो, आगे, आगे। चलो, नहीं मारपीट कर लेगा वहाँ भयंकर। चौकी। हाँ। हाँ। बहुत गर्मी है यार। कहाँ रह गया ये? आ गया। कहाँ रह जाते हो यार? अरे, साइकिल से आ रहे थे। तुम थाने भी नहीं दिखाई देते तुम। थाने मेरे जिले में चोरी हो गई है। वहाँ पर? हाँ। अकेले गए? अकेले। कहाँ है घर उसका जो मारपीट? सामने। किधर? आओ, चलो दिखाएं। तुम थाने नहीं आ रहे हो? अरे, बाबू के तबीयत खराब बा। तनी इहीं पर, मतलब कि परेशानी रहा था। अरे, तो थाने आके हाजिरी तो लगा देना चाहिए, हफ्ते में एक बार। कहाँ घर, घर कहाँ है बदमाश का? यही सामने आओ। अच्छा, अच्छा। बउराइ जा है सबे बस, और कुछ ना। तू कम बउरान है। आए दिन ऐसे सब मारत रहत हैं, बताओ कैसे? अरे, लाठी ना होता। नमस्ते साहब। साहब, नमस्ते। साहब, प्रणाम। नमस्ते साहब। नमस्कार साहब। हाँ साहब, हम ही नहीं। बात कौन कह रहे हैं? साहब, ये हमारे बेटवा के मारे ना। साहब, छछन दिन का देखा मैं। साहब, ये हमारे बेटवा। चुप रह, पहले बतावे दे। साहब, हमरो सुन ले, बेटवा हमरे मारे, आन के बेटवा देख ले, कपड़ा उपड़ा गांठ देख ले पहले, या। देख ले। साहब, देख ले, गिरा के मारे ने। मनोज, इनके बेटवा मारे थे। जौन पुलिसवा बुलाए यहाँ जबरदस्ती। तुम इतना बड़ा गुंडा बन रहे हो? साहब, बतिया सुना साहब, बात सुन लिया। साहब, हम कुछ ना करें। सुना, हम बतावत ही साहब, पूरी कहानी हम बताउब, आप ओपे जौन निर्णय लेके होए लेंगे। एक बार साहब, ए बगिया में रहेन, दोनों जने झगड़ा केहेन, मारपीट केहेन। हाँ। अच्छा, ये चला आएन घरे, ये गएन, तो ये तीनों जने आए हमरे बेटवा की निहुराए के मुँह का मुँह का लाठी डंडा से बहुत मारेन साहब। हाँ। हैं? ओकरे बाद चले फिरे ना पावत रहा, दवाई ले बरे साहब, दवाई के जात रहा, हुआँ ये दुइ जने फिर गिराए खूब मारेन है। अब बतावा साहब, आज ये हमें जान का तो पाए नहीं, तू ही तनिक मार मूर दे। घर किसका है? हमारा साहब। तुम्हारा घर है? हाँ साहब। साहब देख ले, के के ज्यादा देखत है, कैसे लागा बेटो, हम इतना ना बेटवन का मार दे रहा है। ये तुम्हारा घर है? हाँ साहब। तुम इतने बड़े गुंडा बन रहे हो। अरे साहब, साहेब, साहेब। साहब, यहाँ से मतलब किसी के घर पे जाके गुंडई करोगे? तो मार देंगे। लाठी वाला देखा, लावत है। लाठी डंडा ले। हम छोटे भाई साहब। आप कौन है? प्रधान। मतलब गांव के, इसको पकड़ो, इसको ले चलो सब। गांव के प्रधान आ रहे हैं, तुम लोग की गुंडई इतनी है? एक काम, एनसी मिला। साहब, बस, अब भाई अगर तोहार भाई ना, दिक्कत हो गई। रुक जा, रुक जा। साहब भाई, अगर तोहार भाई मारे जाए, तुम्हें अगर केस मारे? एक काम करो, दोनों को ले चलो, इनको भी ले जाएंगे। सुन ला साहब, हम अब चाहत है प्रधान जी, आप बताओ, समझौता हम चाहत है। साहेब, प्रधान के न मानी जी, एक तरफा है बोला थे। एक तरफा का बोलब साहब, जौन देखत ही, जौन सुनत ही, उहे बताओ। पूरे गांव में आतंक मचाए हैं। पूरे गांव में आतंक है इनके। चौकीदार, बीचे में हम तोसी कहे रहे ना कि हमरे इनके घरे झगड़ा भय बा, हियाँ आवा पहले तू। अरे वहाँ भाई दे, कहीं, कहीं लठिया। इनका फालतू परेशान करे यहाँ घर में। आँख ना खुलाए यहाँ। उनका ना जावे, अपने बाबू की जगह ड्यूटी करते हैं। इनके बाबू बीमार हैं। चल पइहैं। का? चल लेबे की? नहीं साहब, वो नहीं मारे नहीं, फाड़ दे यहाँ। काम करो, दोनों लोग के ले चलो। रुक जाओ साहब। साहब, नहीं, सबसे ज्यादा आंकड़ा थी। मतलब मार खा ले, शांत रही, हाथ जोड़े रही, मारा भैया, खड़ा ही, मारा जा। छेड़त जाता तो इनसे। कोई आदमी बात करत रहा तो सर के ना बोले। पर देख ले, प्रधान से ऐसे। सही साहब, गलत आ, सही है। प्रधान से ऐसे सब। साहेब, पहले लड़कवा रही के मारे हमरे बेटा हुआ था। हाँ। हमारे पहले थोड़ा गोरान मारा है, पहले तो नहीं मारे गए। आप शांत रहो माता जी। हाँ, बताओ। बतावे के मतलब आ साहेब, मारे यहाँ तोरे सामने खड़ा हाँ। अरे तो पुलिस किस लिए है, थाना किस लिए है? मारपीट करोगे, घर पे जाके गुंडई करोगे? सुलह समझौता होइ रहा, तब काहे आज मारे ने का, ये बता दे बस। ए, दुई दाएं मारे रहन साहब, और एक महीना बेटवा हमार हरदी दवाई, हरदी माठा और दवाई हम कराए है, और वह पाई से आज मौका इन्हों मार दी साहब। सुलह समझौता होइ गया, दुई तीन बार का मतलब है? हम ये कहत ही, ये दुई बार, तीन बार हमका मारन, हमहू मार ले बराबर होई। तो साहब, हम कुछ जिन करावा, जे जहाँ पाए मारत रहे। ऐसे कैसे मारेंगे? और का? अब देख लिया इनके। इनका दुई दाम है ये तो पूरा। गुंडागर्दी है, फिर ले चलेंगे थाने। ये सबको ले चलेंगे फिर। साहब, जब सुलह समझौता होइ रहा, काहे मारे नहीं है, बता दें बस। सुनो, हमारे पास एक दवा है। हमारे पास जितने चौकीदार हैं, जितने चौकीदार हैं, हम लोग जो ले जाते हैं मुलजिम ना, उनके हवाले कर देते हैं। अब हमारे थाने का सबसे चैंपियन चौकीदार कौन है, जानते हो? साहब, इनका हमरे हवाले करा। यही है। देखो। मारब इतनी लाठी, इतनी लाठी मार देब, पूरा दलदलाए खून गिरे। बस। बक बक जिन करा साहब, इनका तू हमरे अंडर में करा। बड़े साहब, हम इनसे मरवाओ इन सब। तुमको ही मिलेंगे, ठीक है? तुम खातिरदारी करना है। अरे तो वाह चौकीदार, वाह, मान गए तो का, भले छोट हा लेकिन छोटे हैं। ले चलो फिर, ले चलो। चलो, चलो। नहीं, चलो, चलो, चलो। सब चलेंगे। जा दे साहब। मारे हम ही सब खाए, हम ही सब चल। नहीं, वो भी चल रहे हैं। सब चलेंगे, ये भी चलेंगे। साहब, हम तो कहा था ही समझौता कराए दे। समझौता कराए दे, साहब। ये लोग नहीं माने समझौता। साहब, लइ जा, दोनों तरफ से लइ जा। हाँ, दोनों लोग को। हाँ, लइ जा। हम सब तो माने रहे साहब, नहीं तो मारे हम तो ये कहा साहब कि समझौता कराए दे। हाँ। एगो बराबर होइ गया, हाँ, एगो बराबर होइ गया, हाँ। अब अगर केहू गलती करे, जे पहिले छेड़े, उ जाए जे। हाँ, हमका मंजूर है। हाँ, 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 साहब। मंजूर है? हाँ, डन है, चला। हम आ जाए तो मार डाला। पहले उन नवादी अब आवाज की वो कतो अब तो मारे ना, ना, अब तो मारे ना, अब तो कहबे इधर आओ। ना कर, समझा दो। पहले इधर आओ। अगर कहीं रास्ते में अगर तुम्हारी गलती मिली, इतना ले चलेंगे, इतना मारेंगे, इस पैर पे चल नहीं पाओगे। नहीं साहब, कबो ना होए गलती। ठीक है? पक्का? हाँ। एक ही गांव में रहते, थोड़ा सोच समझ कर रहा करो। कबो ना होए साहब गलती। जाओ पीछे। चल ठीक है साहब। इधर आओ। हाँ साहब, एनहू का, एनहू का। अगर तुम्हारी भी गलती मिली, हमार गलती साहब, साहब ना लड़िए, खुदे न मरिए, कतो ज्यादा जिन करे छोड़। अलग चीज हम कहा साहब, जितना दवाई के लागे देंगे हैं। दो बार वो मारा है, दो बार तुम मारे हो, हिसाब बराबर है साहब, हमरे बेटवा पैसा दियो। दसन हजार के दवाई कराए है। और हमरे बेटवा मारे रहे ना सब जाने। करो। अब ये कहा था चचन हाँ, तनिक वो जौन में रंजन ना बहुत होइ गए इनका, सुस्त एक दिन, साहब, ये नहीं, जौन ते आज दुश्मनी ठाने आए, यही हमरे साथे कहाँ कहाँ नहीं जात आवत रही। ठीक है, गाँव देश में रहते हैं, सब मदद करते हैं। हाँ, चला छोटकऊ। हाँ, तो मदद किए हो ना। तोहरे पास गाड़ी ना रही, जात रहे हो, गाड़िया के लालच, ओकर भुलाई गया। हाँ। बड़े हो गए ना, तो उसका इनाम तो मिलेगा तुम्हें। साहब, ये यार, साहब, है ना? आज हम सब गए रहे हो हमारे। हाँ, तो चलो फिर थाने। नहीं, नहीं, चलो। नहीं, सबको ले चलेंगे ना फिर। लाठी ले ले अपन, जा। अब का करनी है सब? ये भी है तुम्हारा? हाँ, हमारा यहाँ दे। ले जाओ। साहब, आप ना आए होते तो जान ले हियाँ। अनर्थ हो गया। कुछ नहीं। ऐसा घेरान घेर ले रहे हैं, सटरिया तो शटर में ताला। तुम भी बहुत कलाकार आदमी हो, मारने के बाद आगे शटर बंद करके अंदर एकदम छिप के बैठ गए हो, तो का करेगा आदमी? कितनी हिम्मत है तुम्हारे ना, अकेले मार दिए। साहब, दुई बार मारे रहन, गुस्सा लाग रही। डर नहीं लगा कि वो लोग के आएंगे मारेंगे? अब डरात रहे साहब, लेकिन उस समय मौका मिल गया। मौका मिला रहा है, आज साहब, सारी बला हमरे खोपड़ी पावत, का करी? हाँ, ठीक है, उसको समझा कर। नहीं साहब, बस ठीक है। चौकीदार, नजर रखना इसके ऊपर, दोनों के ऊपर, उन दोनों के ऊपर भी। ठीक है। चले प्रधान जी? ध्यान रखना। ठीक है साहब। भाई, ठीक है प्रधान जी, बहुत बहुत धन्यवाद। और सुना, हाँ। दरोगा जी कहे हैं ना कि अब अगर रास्ता में छेड़ा था तो कुछ बोल्या जिन, मार खा ले बस। कुछ जिन बोल्या, उनके हिम्मत ना बा, मार देंगे। पुलिस के सीधा पहुंचे थाने। झंझट ना। ठीक है? ठीक है, ठीक है भैया। बहुत बहुत धन्यवाद। चला माई, अब होई गई, अब ना आई है।